के जा, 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 जैसे जाए। ना जाए। जा, बता, जा, जा। का ते मारी, मारी, आई भाई। नहीं, गोड़ लगा। ओहो, सोचे थे एक भैंस लेके। जैसे तोहार मन कहे। हमार मन कहा था, ले ली भैंस लिए। भैंस ले लेब, ओकरे बाद का हुआ? भैंस आ गया, ओकर दूध गार जाए, दही बने, घी। दूध गार के ओकर बेच दे, आराम से अच्छा पैसा आए। कुल बेचन देबा, तो खावा पीवा जाए। थोड़ा बहुत बेच जाए, थोड़ा बहुत खा जाए, पैसा के लिए घर चलाए आराम से। दूध गार के, दही बनाए के, घी बनाए के कुछ अपने माई के पहुँचाए देब। वही कहाँ पहुँचाऊ अबे? खाए के ही ना आए, पहले बेच जाए तब की अबे माई के ही पहुँचाए जाता हूँ। थोड़ बहुत खाए पी जाए, ओकरे बाद माई के पहुँचाए जो थोड़े बहुत। अबे कुछ ना पहुँचाए, पहले अपने से खाए, लड़के बच्चा खाई तब पहुँचाऊ बाद में। तू ना जानता बे, हम माई के पहुँचाओ तो कुछ मिल जाए। माई हमका नून भेजे, तेल भेजे, तू नदी गाड़ू काऊ भेजा था। दिन भर एक एक टाठी खाइए, कहा था पहले हम ही ले आओ पिया। इनका हजार तार बताते मेरे माई खीर दूध दही जाए जाए, हम कुछ ना जाने। का हो सेठ सचाइन? का हो? अरे हाँ, कैसे बाटा? ठीक है। का सब भाई से इस बारे में बात करत रहा? ऐसे एक ठे भाई से लिया, सोचत रहे यार। अरे भाई, अरे वो बहुत सही रहे। दूध बेचे में 50 रुपये आधा लीटर, 100 रुपये लीटर। अरे कम से कम 5-6 लीटर देबे करे, दिन भर में 500-600 कमाबे करबे। हाँ यार, तू तो सही कहा। हाँ देवर, वो सोचा था कि बैठे बैठे कुछ झटक दे। 100 रुपये लीटर कुछ पेट भर कुछ पउबे करबे, जौन घरे बैठ के खटिया तोड़त बाटा। हाँ, ये देवरू सोचे थे ले आइली, लेकिन ही नहीं, नहीं, कहा थे, आए तोरे नैहरे न जाए। ए चूतिया, नहीं करे कौन? अरे हे रामू, सुना पहले, जानता है, पहले भैंसिया दूध बेचे जाए, तब कुछ पैसे होए, तब घर उर हाँ, अब माई खिए न पठाऊ, माई सोचे कैसे इधर भैंस ले आ, लेकिन हमका कुछ पठाऊ नहीं करे। सही बात। तो यार, जब कुछ हो जाए, तब तो भेजे जाए, कि वैसे भेजे जाए? सही बात। वो तो आ जाए बिहाने भरे में। सही बात। हाँ, तो आ जाए तो पहले खाए पी भर खो जाओ। सही बात। अपने पहले माई किए पठाओ। सही बात। 10 रुपया कढ़ाइए खाए थे, बस रज के हर सरकत हूँ। तो जैसे भाई सो ये वाले सरक ना पावत है। हाँ। का हुआ भाई? मार अब्बा एक मुँह को। अरे यार, तोरे मेहररुआ त बहुत हरामी है। अरे हे देवरू, ऐसे जिन बोला। अरे तोहर मेहररुआ पागल हो गला है क्या यार? अरे रामू, उ तो पगलैती छाटत रहत है हरदम। अरे एकरे कनो देखत ना, देवर बैठे तब उला समझ में आवत कुछ एकरे। हाँ यार। अरे मेहरारू के तो रिस्पेक्ट ही ना बेटा है। कहाँ था इज्जत तू निकला यार यहीं से। चला तार मेहरारू कुछ इज्जत ही नहीं बेटा है। बेशरम हो गई बा। बैठे हैं, गब्बर ने इनका निकाला। बेशरम हो गई तार मेहरारुआ। देख मैं चट्टा बिरा दे करू तू। तहार मेहरारू एकदम बदतमीज है। ना तो मार दे। हम तो का, ऐसे सब लगे बैठे रहे, सब ओर लगे रहे ना, सब तोहर मेहरारू पागल बनवा दे, पागल खाने में दे देंगे। अब आए ना, माना तू मार, बता तू। हम तो समझा देते हैं, तू जाते हम अरहर बो, हमका ले जा तू अरहर है, बउआ मोटाई जाए। और तू ज्यादा दूसरा के बिरान चटम जी ना आवा कर, बता देता ही। का रे, जब बैठी याद का भैंसी ना बोल बाटू में। अरे भैया, भौजी, हम तो कहाँ सुने भैंस लिया साहब गया। हाँ, ले आवत है। क्या हुआ, हम लोग दूध दही दे है। अरे काहे के ना मिले? हे, एक हन कहा थे अपने अम्मा खिए पठाई दे, हे कहा थे ना है, पहले हमें खियाए दें का। पड़वा सर हमें बोल रहे रहिए ना काम के ना काज के। ए, खियाए जे देखत हूँ पतरा गए हैं। दिना भर बोल रहे रात में कोनो काम ना करते हैं। का भैया? तू काम करत है? ना करे। का दोनों जन झगड़ा कराता है? भैंस दूध बेचा और पैसे वैसे पहुँच जा। नहीं, उल्टा बोलते ना, पहले खाए पिए ना बेचे होते कि यार, पहले अपने मालिक की ये पहुँचाए दे, पहले। का भौजी? हाँ, अब का के देखा, माई की जाए, माई देखा नून तेल देते, ए बैठे बैठे सिर्फ खावे कर देन। ठीक कहत है भौजी। सही कहू यार, जब दूध बेचाए लगे आराम से, आधा खाए पिए जाए, आधा दूध बेचाए। और ये पहले कहा था कि माई की पहुँचा दे, पहले के वही पहुँचा दे, थोड़ी माई की। ई बताओ, पहले दू चार नासे के ऐसे में झगड़ा हम करत रहा थे। ऐसा ही करते तो एक उल्टा बोलते ना तब। देख ला, अभी तोरे फिर झगड़ा शुरू कर लेत गया। अरे यार, खुदे उल्टा बोलते बोलते हम ना यार। तो हम अपने माई की ना पहुँचाई। एक पल में भेजिन दे, पतन का उनका चला जात ना, इनके घरे दुआर हम लग चली जात है। सुन, देख, जब आई गई बेटा, अब देखा, बेचबू, कुछ पैसे वैसे पाबू। वो तो अउबे करे। तो बाद में ना पहुँचा सकत हूँ। तो का पहले तू इन खा लेबा? और का? पहले अपने से खाब तब। पहले दूध दही होए देबू तबे। वही कहा थे 4-5 लीटर पहले बेच देबे, तो ओकरे बाद कुछ माई के बेच देब, नून तेल कुछ पठाई देइहैं, कुछ माई। हम अपने माई के पठाउब। चुप, माई माई हरदम जिन करा कर, चुप। ते हमारे माई के ऊपर जिन चढ़ा कर, बतात है। बकवास करत जब हम जाते हैं। अरे बैठे, कहाँ जाता? हम तो बैठे बाप। तोरे वजह से केउ दुआरे आवे, वो तोरे वजह से केउ दुआरे आवे, भाग जा तो कुकुर। पर हर समय जिन बोला कर, बतात है। गाँव देश में रहे हैं, ज्यादा बोला जिन करा कर। और तू ज्यादा टिपिर टिपिर हमका जिन चाटा करे। चुप। आज बाद हमरे ऊपर चाटा जिन मारा, बियान भाई जाए। वहाँ जो आप यार, तू सब चला गए, रारा बहुत चला है। फिर चट्टा भी जावाई। ए यार, तार मेहररुआ तो एकदम बेशरम हो गया, हमारा रारा बहुत चला है, तब तार में झगड़ा तो का भगवान करते तू निपुर जाता तो बहु, जाता हो हरिया। नहीं आता यार, नहीं आ रहा। नहीं आवा। ऐसे पता नहीं कौन नदी गाने कौन लड़ी, पता है, बड़ी बार बार वही दौड़े जाके भगवती के लूटे। जब ना तब इनके से कि मोहन दही न जाम रहे, जब ना तब एक मिले आए हाथी सावत सर, आज माँ खड़िए रोज तोड़े रहा था। एक काम बात है, रोज परेशान भई रही थी। एक से एक सारे भगवती के लूटन पड़ रहा था नदी गाड़े। नन करम पुटे बियाह होई कबो न होई। बियाह हो जी नदी गाड़े। मेहररुआ एकदम बेशरम होइ गई बात है यार। देखा हम खटिया बैठे रहे ना, खटिया बोला लेकिन टांग फैलाए के। हाँ। और तो बैठवा दिन। तहार मेहरारू बहुत चालाक वालाक बा। भाई ले सोच समझ के ले, हैं? नहीं तो का दिन कोनो के पड़ोसिन फंसाए दे ना, बेच दे, हुई खियाए, तो खुद कुछ खियाबू ना करे। हाँ यार, तू तो सही बात कहत हा। तू कहते तार मेहरारू बेशरम आए। भैंसिया खदीरी रहा दे। खदीर ले, लाई ले। तो थोड़ा थोड़ा तू खा करा, थोड़ा थोड़ा डेयरी बेचे करा। तबे तो इनकम बढ़े, तबे तो घर दुआर बढ़े। और अगर मेहरारू कह चलबा, तब ओकरे नैहरे, तो का मिले तो? चलो, ठीक है, ठीक है, तू जा, अब भैंस वैस खरीद ले और अपने मेहरारू कुछ मारा डांटा करा, तू तो आवारी होई की बात है। चलो, हम जाओ, मुँह चलते हैं। हाँ, ई बात बा, कतन जानी कि हमरे माई की पहुँची जाए बस। जाए एक वो दूध। तू कतई देत है, हमरे माई नून तेल माई घर दुआर उन्हन कुल चलावत है। अरे तब मैं तोरे माई कुछ लइया के दे देत ही ना। तोरे बहन ये का दे देत है? ज्यादा जिन बोलब। ज्यादा तू जिन बोल। माई की जा, जा, चाहे जैसे जाए। जा, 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 जाए। का पे मारी, मारी, आई, आई, ले, आई, गोल लगा। का भा, का भा, का भा, का लड़ाई होत बा? अरे यार, रुका, तू पहले तू खड़ी हो, खड़ी हो। केथा लड़ाई होत बा? सुना। बोलो। देखा। बैठे पहले, बैठे, बैठे दोनों जने। अब से दोनों जने लड़ाई करते हैं। केथा लड़ाई होत बतावा। सुना। हाँ। ये कहीं भैंस लाओ। हाँ। तो हम भैंस लाए दे। हाँ। अब कहा था इनके पहले खा पिए के ना होए। हाँ। कहा था पहले हमें माई खिए पहुँचाओ। हम कहे तो चल लेना। यार, वार बेच उठे कुछ खाए पी उठे, अगर मार, मार। ये बतावा, भैंसिए आ गया? ये यार, अबे भैंसिए तो ना यार भैया। भैंस ना यार, तब का दोनों जने आपस में लड़ता है? ये बताओ, भैंसिए आ गया? ना यार, मिल जी का तो जब आ गया, हमारे माई की 2-4 लीटर पहुँचा दी। ये बतावा, एकदम यहाँ मूर्ख है, पागल है, याद गया दुनिया का। जब भैंस ना आई है, तब का मारपीट करते हैं? पता न का भगवती लूटे, सुबेरे गए, का हो? चला आई है। अब तू हूँ, जब भैंस ना आई है, तो का माई के भेजवावत हूँ? जब भैंस ये आई तो केटा घूम मारे ही आगे। भैंस आई ना आई बे, तब जब भैंस आवत तब मारपीट करते, भैंस ना आई अभी तब का मारपीट करते हैं? वही कहा बा बिना भैंस के दूध दही। जब भैंस ना आई अभी कहाँ मारपीट करता हाथ गया यार? बात है। तुसे अब सुन लो बता। अगर मारी नहीं तब मारा दिन भैंस वैस आई नहीं आई बात है। जब भैंस रही है तो वापस झगड़ा करत जाए। अगर आपकी मार दे कम गया हाँ। मार। ना जवन है बिना भैंस के वही कहा बा कि भैंस आए तब आपन देखत जाए, ठीक है? इनका समझा लिया, अगर अब की मार दे, इनका घेराई मारब। जब भैंस ना आई आए बे, केथा खातिर झगड़ा करते हैं अपने से? तैं तो करते हैं, कब भाई हमका मारता है, घेराई, घेराई। अच्छा, अपना मारब, जब भाग घर में। तो का मारे यार? बिन काहे का हमका फालतू मारा है? तू मारे। जा, जा, जाती का मेरा। भैंस बान है तब इतनी मारी जाती, अगर भैंस आई जात तब का हाल होए और मोए हो। हाँ, चला, हाँ, चला। ये गोदा मार पीट तोड़ देन। अब भैंस वैस ना आए। हम जाता ही।